बा घसिया। चल, यही ओरिया काट लिया जा बहिनी, जानिस? हाँ जीजी, हाँ, घसिया तो बहुत बड़ी बड़ी देखाती बा। केका खेत आई? केहू दूसरे तो ना, नहीं तो पकड़ के मारे लागे अपने सबका। अरे बहिनी, दूसरे पुसरे खेत ना है, ये अपना ही खेत है, अपना ही। ई सब तोर जीजा बैठाए हैं घसिया, हाँ। हाथ पानी डार के सींच उच के देखत है, कितना नीक नीक घसिया होई गई बा। चल काट लिया जाए हम जल्दी जल्दी, ले चला जाए भैंसे खवावा जाए। हाँ दीदी, हाँ चला, यहीं काट लिया जाए बैठ के आराम से। ए, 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 ए। अरे, ई दुधवा काहे ना निकरत बा हमरे भैंसिया के? ए भैंसिया, ए चंपाकली, दुधवा दिया। का होइगा चंपाकली तुहे? दुधवा काहे ना दियत यहाँ? रिसियान यहाँ का? अरे, का होइगा आज एक्कौ दुधवा ही ना निकरत बा हमरे भैंसिया के? ए भैंस महारानी, दुधवा दई दिया। दूध दिया तब्बे तुमका घास हरियर हरियर खवाउब। हाँ, नाहीं जे ज्यादा नखड़ा करबू ना, त ना घासिन दियब, ना भूसई दियब। से झुराबू खड़ी होई के। ओका समझावत है भाई प्यार से, मान जा, दूध दई दे, दई दे भैंसिया। नाहीं जे हमार खबड़ी खराब होए तो फिर अब्बे उठाउब दबका, ले दबका, दबका यहीं काट डराउब तुहे। बुआ, बुआ, ई का करती बा? देखत हा भैया, केतनी ढीठ भैंसी बा। अरे भैंसिया, ए चंपाकली, दुधवा दई दे, दई दे। अरे, एक्कौ दुधवा ही नाहीं निकरत बा, का गारी हम। कहूँ हमरे भैंसिया के टोना वोना तो नाहीं लाग गा हो? हाँ भैया, 3-4 दिन से देखत है, दुधवा दिए थोड़ा थोड़ा कम करत ही बा ई भैंसिया। पता नहीं का बात यह है, हमें लागत है सार कौनो टोना टटका कई देहे बा हमरे भैंसिया के ऊपर। मनई कहत है कि करिया चीज में टोना ही नाहीं लागत, ई कैसा तो हमरे भैंसिया के टोना लाग गा हो। कवन सा टनवाए देस हमार भैंसिया। अब कितो ले चली यार, एका ओझा ओझा के लगे देखाई, कई टोना वोना झराई भाई। शायद भैया यह भैंसिया जाना घर के खर्चा चलावत बा, यही दूधे से भाई पूरे घर के राशन पानी और पूरा खर्चा चलत बा। हाँ यार, हमें तो कहूँ कामे ना ठिकात बा। अब हमार भैंसिया धोखा दे दे तब तो बड़ी मुसीबत होइ जाए भैया। अले ले ले हमार भैंसिया, खाए ले, खाए ले, घसिया खाए ले भैंसिया, दूधवा दई दे। चंपाकली, ए चंपाकली, दुधवा काहे ना दियत यहाँ? देखी बुखार वखार तो ना रखे बा हमरे भैंसिया के, बुखार तो ना है वस जनात बा। चंपाकली, का दिक्कत बा, दुधवा काहे ना दियत यहाँ? पेट वेट पिरात बा का तोहार? कि गैस वैस बनी बा? अच्छा, गैस बनी बा? अरे भैया, लागत है हमरे भैंसिया के पेटे में पिरात बा, गैस बनी बा। देखत हा, अपने मुँह से बता दिबा, हाँ। अरे चिंता ना करा चंपाकली, हम तोरे इतना हाजमोला अब्बे ले आवत हई, हाजमोला खवाए दिए, तोहार गैस अब्बे सब साफ हो जाए। हम तोहार पूरा ख्याल रखब हमार भैंसिया। हाँ, तू दवा दे दिया तू हमें जानियो, अबे दुधवा जाए बा पहुँचावे गोलवा खिया। अरे का भा बनवारी बेटवा, भैंसिया से का बतलाता हमार? अरे अच्छा दी काका, हमें लागत बा कौनो सार हमरे भैंसिया के टोना लगाए देहे बा, अब दुधवे ना दियत बा हमार भैंसिया। जा बेटवा, तू जस बात किया, भैंसी के राजू टोना लगावत है। अरे यह गउँवा में हमरे दुश्मन के कमी थोड़ो बा, कुली तो सारे हमसे जलत है। हमार भैंसिया 15-15, 20-20 लीटर दूध दियत ना, ओका देख के सारे जरत है। लागत है कौनो सार बहुत तगड़ा टोना लगाए देहे बा हमरे भैंसिया के। अरे मोरी भैंसिया। का बेटवा, ई टोना टटका कुछो ना हुअत, बस भरम आई मनई के। बुढ़ऊ सारे अब्बे तोहरे लाग हुअत टोना तो सारे पता लागत, पेट झरे लागत तो सारे पता लागत तोहार, जाता फिर ओझा के लगे सारे दौड़ दौड़। अरे बेटवा, ई ओझा फोझा सारे सब ढोंगी हुए, टोना टटका कुछो होबे ना कर दुनिया में। ए घसिया थोड़ी और पुरहरे खवावा राजू। ए देखा, खाली एक मूठा घास लइके आया खवावे भैंसी का। ए, इतनी घास तो काफी बा छेदी काका। का काफी बा? इतने घास में का होए राजू? तो वही निहाद होए, इतनी घास तो ये ऊँट के मुँह में जीरा करे लिए बा। अरे पुरहरे 4-5 बोझ घास लइके आवा बढ़िया और काट के खवावा, तब दूध दे भैंसिया, वैसे दूध ना दियत है। ए, ज्यादा घास नाई ना छेदी काका, हमरे थोरके घास बोए रहेन अब की। ठीक मारा थोरे थोर लइके आई थी, खवाई थी। 1 बीघा हम बोए रहेन, अब उहे जान लिया पूरा साल हमें चलावे के बा कौन खान। आ बेटवा, 1 बीघा में एक साल भैंसी खवउबा? तो अरे यस कंजूस मनई तो हम पूरे दुनिया में ना देखेन। इसेन खवउबा तो भैंसिया तुमका दूध ना कटहर दे, कटहर। ओहो छेदी काका, कोयरवा के डोज बढ़ावे पड़े का? तब हमार भैंसिया दूधवा दे लागे फिर से। हाँ बेटवा, अरे हरा चारा खवावा, भूसा मिलाई दिया वही मा, थोड़ा ज्यादा खवावा तो ज्यादा दूध दे। अरे बनवारी भैया, ए बनवारी भैया। का भा बे सुखवा, सारे तै का मुँह बाइक चिल्लात है? अरे भैया, तोहार खेतवा लूट लिया ताहे कोली। का? खेतवा के लूटत बा रे हमार? अरे भैया, जवन 1 बीघा हम घसिया बोए हा, चरियवा और बाजरवा, वहीं दुई मेहरारू काटत यहाँ बैठ के आराम से। का? कौने के मेहरारू हुए बे? हमार घसिया काटी ले जाती हैं। भैया, हम उतना देख पाएन कि के के मेहरारू हैं, के के ना, बस हम देखेन पीछा, बस हम कहेन चली तुमसे बताई। का भैया, नाहीं तो कुल छोल लइ जइहें तोहार घसिया। ऐसे कैसे घसिया हमार छोल लइ जइहें? रह जा, अब्बे चलत हई, देखी कौने के मेहरारू हुए, कौने के मेहरारू के इतने हिम्मत बाय कि बनवारी पांड़े खेते में जाए घास छोलती है। इतने मेहनत से खाद पानी डार के ओका घास हम बड़ा करे हई, जाए के हो देखा, मेहरारुए काट ले जाती है कुल। आ बेटवा, ना जौन बचाए के रखे हा, वाव खतम कइ देइहें। ये तो आज हमरे हाथे समझ जान मर्डरे होइ जाए मेहरारू के। चलत हई, अब्बे लाठी उठावत हई, और ले लाठी लाठी वहीं जौन मिले तो वहीं गिराई के मारब। ओ भैया, तोहे सब अबहीं जाया ना, अबहीं वीडियो में आगे बहुत मजा बा। तब तक भैया वीडियो के लाइक कइ दिया जा, शेयर कइ दिया जा भैया। अरे काटा ये बहिनी काटा, हरी हरी घसिया काटा। अरे काटा ये बहिनी काटा, नरम नरम घसिया काटा। ए दीदी, तू तो गौना ही गावे लाग्यो। काटा चला जल्दी से, भैंसिया खावा, भुखान हुई बेचारी। हाँ बहिनी, काटे रहो, काटे रहो जल्दी जल्दी। ओ तोरी मेहरारू कहिया हमार घास काट लिया। ये तोरी मेहरारू, हमार घास काट लिया। छोड़ ले जाती है। No, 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 no. कौन है, कौन है, कौन है? अरे, ई तो हमरे सड़वइनिया का दिया आ गई से। देखी तो हमार सड़वइनिया तो ना आई। अरे, हिया देखा, ई तो हमार मेहररुआ आ, ई तो हमार सड़वइनिया। अरे सड़वाइन, तोहरे सब हियाँ का करता है? अरे चुलबुला क माई, हम जानी कि कौनो दूसर मेहरारू हुए, आपन घसिया काट लेती है। ओए सुखवा बताए, सुखवा। अरे तो तोहार अँखिया फूट के बहि गई रही, तू का नहीं देखान कि हम तोहार मेहरारू हई कि दूसरे का? अरे चुलबुला क माई, हम बहुत गुस्सा में रहे रे, हमें कुछ नहीं देखान।